हम जाई राखी बंधवाए आई मेहरारू। तहार कुल काम होई गवा बाटे ना, अब तू हमारे नैहर जाए में अड़ंगा लगउबा बाबू। कहो बूढ़ा, कहो बताओ, हम खाए बिना खेते में कहाँ खटत ना, आ तू एक टाठी भर के खाई लू। जोहत रहे, इंतजार करत रहे, जब नहीं आए तो खाब नहीं, मरब का, तोहरे कि नहीं। देखा, देखा, अपने खातिर दाल भात हुआं से टाठी लेके खाए, अब असा खटाऊ नहीं आटत बा, चाटी पड़ी है। का करी? हम सवेरे से दू ठो रोटी नहीं दे दी, कि दे दी बुढ़ऊ की। खाई हो तो जाते हैं, जोहत रहे नहीं आए तो हम खाए ना। 12 बजे खाना बने तो का जोहू हम? अब का रात के रास्ता बनी थी क्या? हैं? अच्छा, जा हाथ धोआ, आ हम उगलिए वो खाना, हम खाई। इतना तेज से सरवा के भूख ही लगी बाटे, अपना तो मसा के लिए बचा रही हैं। जा, जा, जा। देखा बूढ़ा, हम बताए के कही, अब कजिया झिन करू, अपना मसा के लिए तब सोचत है हम चल पटियाई, अब बुढ़ऊ जानी का रही। जा निकाल के खा। इनके बुढ़ी में का कही? हाँ, ए बूढ़ा देखा, देखा, साफ साफ बतावत है, तू जा खाना निकाल के ले आवा। नहीं, हम खाना नहीं निकाले, जाके लाइन लगावे। ये लाइन लगा नहीं, नहीं, पहले खाना निकाल के धई दे, फिर ओकर बाद जा बाद में। नहीं, हाय दे, सब जा खा, हम जात है, जा निकाल के खाई ले, तो ढाक के धई दे है। कुकुर बिलारी से न खवाए, जा। जा ना। अपन तो मसक ली, अब चल दी, अब चली हम बटुई और कढ़ाई हड़होड़ी। मान धोई ले है, जाने? दिमाग खराब बात है ना, बुढ़ा एकदम हम बर्तन माजे। करवैया ना रही तो घरे ना मत का करबा, हैं? अच्छा, उन हो दुई ठो भैंसिया जिया है, उन्हन के गोबर के उठाए। हम उठावा, तू नाही उठाए। अरे, तो कबार बार ना लाऊ, हाँ? कबारा डारे है। उनकरे बुढ़ी बा, तो बर्तन वो माज ली हो तू। हाँ, वही के खाना बनाई खात है, ये देखत लाइना जात है, जात है लाइना लगावे की। जा निकाल ले, खाए ले, बटुई बटुआ मान धोई ले, धई दे, पानी भर ले। देखा बूढ़ा, हम साफ साफ बताई थे, हम खा ले बस, बर्तन वर्तन हमसे मजाए ना। मजाए ना, तो आज खाना ना बने। देबू दौड़त तू देबू, हम जानो? बनउबे न करा। खाए के चल देई। करे पतोहिया। का बाबू? कैसे आज नई नई साड़ी पहिरे है? नहीं पता बा का नई नई साड़ी पहिने है। देखत हई, लेकिन पता नहीं बा काहे खातिर पहिरे है। अरे कैसन बेगी होगी, ओढ़ना कैसन भरे पड़ी है मारी एक बेग। साड़ी भरत हई, राखी नियर आनी बात है, त अब जाबे अपने इहाँ राखी बांधे। करे तोर दिमाग खराब बा, अब 5-6 दिन बाद राखी, और तैं भैया से जाके का करबे, हाँ? कहो बाबू, 5-6 दिना राखी बा, आगे से जाब, तबे कुल हमार गाँव देश के बहिन बिटिया है, मिलन होइ जा, राखिन पड़ते के मिलन होत है। हाँ, हो तो मिले खातिर जाते ही हम। अब पता ना सखी सहेली से मिले जाते भी दूसरे से। का बाबू तू उल्टा सीधा सोचत है? हाँ? सखी सहेला रही, चार ठो बहिन बिटिया यही बोलब बतलाब, 2-4 दिना रहब तब ते आउब। अच्छा ई बताओ, जब तक हुआं चल जा, हमार जो बिटिया है, ओके के बनाए खवाया? तोहरे के लौके मारा हु दौड़ी आवत ही, चल भौजी है, चल मिले आ। कहो बाबू, का हम नंदियन का ठीका लेहे हई? ओ बच्चे आवे, हम नैहरे न जाई। ठीक है भाई, बात नहीं बा, बात ई बा कि बनाए खवाए के बताओ, ओनन के संगे के संझा सबेरे उठे बैठे बैतलाए उतलाए। लड़का नहीं लगी है, हम 2 दिन में चली आउब, बनाई ही, खाई ही, सब कुछ है यही बा। आ तू रहबे कर बसियान का नहीं। जात है अब 5-6 रोज खातिर कहत है 2 दिन में चली आउब, यहाँ हमके बेवकूफ बनावत है। त 2-4 दिन आगे से जाबे, 2 दिन होई त 5-6 दिन होई ना जाए बाबू। नहीं ना, कतौ नहीं जाए के बा, हम बताई देत हई साफ साफ। कहो, हम तोहार बात ना मानब, हम राखी रखी तुम्हारे भाई के छोड़ देई। हम ई नहीं कहत हई, लला हमार जब भैया आते तो तोके जान नहीं है हम जरूरी। बिटियन का ठीका नहीं ले है, हम राखी लेके जाब, आ ओनहु के बोलाए के लेके जाब। करे हो जाए। नहीं, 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 ऊ तो बिल्कुल भी ना जाए। ओकर बहिन बताओ, इतनी दूर से बढ़िया मेर मेर के मिठाई लेके आई, तो ऊ सर जाए ससुरारी हुआँ डेरा जमावे। डेरा जमावे नहीं जात हन, ले जात हन राखी बंधवावे, बंधवाए के लेके बोला के चला आए। आ जन बिटिया लोग तहार लेके आई मिठाई, तू बैठ के चापा, जन बचे रखे अपने बेटवा के। देख पतोहिया, आई है बात बा। ज्यादा ना चापन है, फिर पोक नहीं होती। अरे पतोहिया, तोर लाज शरम बा ना, इसके सोच समझ के बोला कर। हाँ तो ठीक है ना कहत है, यहाँ तो बिटिया तो साफ करी ही ना, अब हम चलिन जात है, हगिला पारिला। देख पतोहिया, ते ढेरे बोलत है, अब कहत है ना, ये बैगो हटाई ली, नहीं जाए छी। देखा बाबू, हमके तो लौंडा कहाँ बा? ओना तैयार होत हैं। कहाँ बा सार, चली देखी तैयार होत बा। बाबू, 500 रुपया, 500 रुपया। कहाँ मिले? जा, जा, तोहरे माथे आइयो ना, हम सब व्यवस्था करे है। तो देखा सारे के जैसे एकदम महापागल चोर। तो आओ किधर? ताई बताओ, सारी करिया के चश्मा लगाए के कहाँ चल दी? ससुराल जात है। ससुराल जात है? हाँ। देख, देख, हम बताए दे, ससुराल ना जेतई। काहे बाबू, राखी बांधे न जाए उ? करे काहे रखिया बा का? अजुए दौड़ा जात है। नहीं समझत है। जा सड़ुआइन अड़ुआइन नहीं तो बोलम बतला। ये काटी कुकुर अस मोले के दौड़े जाता। हम बताए देते, देखा राखी बांधे न जाए। काल अगर रही, मतलब, जे तारीख के, 9 तारीख के राखी बने। राखी 9 तारीख के बा। हम नहीं जानी थे। तब काहे के दौड़ा जात है, जब जनबे नहीं करता था? हमार बिटिया आए जब राखी लेके, तो के के बांधे रे? आ? हमें पटौना पर। तब मर गवा है। का बाबू जी से मार डालत है? अब कहता ही है कि हमरे फोटो को राखी बांधा। अरे लाज बीज रखा करत, का बताई, बुढ़ात है जत ओसा चार। देख बेटू ना, हम साफ साफ देख बताई देते तोके ही के मारा कि ते देख कतौ जाए जिन। बिटिया आए हमार राखी बंधवाए ले सनवा के घरे बढ़िया खाना बनवाए ले। इतना दिना के बाद हमार बिटिया आवत बिया। ओके न लिया जाई, हम राखी बांधे न जाए। नाही, कह दे, लगाई ले अपने सारे को, फोन कर दे, आवा बंधवाई ले। यहाँ दा। चल आई, हाँ, हाँ, हाँ। ऐसे हमरे बंधु लोग कहीं तक। नहीं, नहीं, बिटिया आए, बोलवाए है हम ओके। आए बिटिया, हम कह रहे हैं बिटिया हो, आओ, राखी के दिन खूब बढ़िया, बढ़िया खाना बनवाओ। जाई, उससे बात करी तब ना। हाँ, हाँ, जे, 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 तुरंत। जाई? हाँ। हाँ, तुमने देखा। कस बूढ़ा? का? कहो बूढ़ा, ई बताओ पहिले। कहो, बेटा ना जात बा अपने ससुरारी, बताओ, अजुआई। कैसन करी? तू ही चाहे ना का जाए ना। हैं? हम का कहते, का हम घोर के पियावा है? हाँ? जब वो अपन मेहरारू के कहे में जात बा, त हम का करी? जब आगल ऐसे ही करे रहे, पहिला पठाई देत है, तो जाता लियाई के। हाँ? नहीं तो जात पर का? का बूढ़ा हम कहत रहन का कि नहीं ते पहिला जी। हम ही कही था, जैसे कोनो त्योहार रहा कर, तब जाओ कर बिटवा। ऐसे नहीं। अब बताओ, 4 दिन पहले से डटी जाई, मने चाटे सुनी, कहिए वहीं से आ गया खाना चुको है। ओ, ये जात है तो जाई दे और का। कि हाँ, हमारा बिटिया से आए। ये तो सोचे थे बिटिया आए तो कि खाना बनाए। बिटियवा ही बनाए, बिटियवा आए, का कहती कि आए खाना बनवाए, राखी बांधे जाए तो वो आगे चूल्हा में सकाई जाए। अरे, ये बुढ़ाई का कहत, तो जा तू ना भले पतोहिया कह दे तू, जो पतोहिया न जे। पतोहिया न माने तो का हमारे कहे सिवा का, आज के जुग में केहू नहीं, बुढ़िया बुढ़वा केहू नहीं मानते। अरे, वैसे तो शायद तू का बूढ़ा ना तो मान जाई। देखी तो तोहरे मुड़े पर हमेशा वो तेल ठोंकत रहत ही। खूब ठोंकत रहत ही। लइके डंडा एक दिना लइके दौड़े और का। जा बुढ़ा, तू अच्छा कह दे कि पतोहिया रे मत जी। कहाँ बा? जा बोला लिया त कही। अरे, ये घरवा में अरे, हम घरवा में चहिला में ना जाबे। गिर परी आंधर धोंधर में। चार ठो आँखी लगाए हो, बूढ़ा कहीं आंधर हो, कहाँ से बीमारी हो तू? है, यही है, लंगड़ा मनई है, ये है भैया, माँ देखा था झिम, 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 झिम पानी बरसत बा, गिरी के हर घर आए, कुल्ला, घर दुआर बनत बा, वही घरा पर तो टूटा भी जाइए उ तो। तब एक दरक हो जाऊ और का, घसली न पड़ी। तब जा बूढ़ा जा। जा बूढ़ा, बूढ़ा जा बोला लिया वाला। अरे ही घर में बड़ कच्चे जाए बोला लिया। क्या हुआ? का था? हाँ। अम्मा के बाबू के गोड़े गिर ले, सहूर सिखा कर। कहो हम, सहूर हमरे नाही बाटे, हम 80 भर के बूढ़ होई गए, हमके तू सहूर बताओ, हम गोड़े गिर के चलब, चिंता ना करो, आवा। कहाँ है? अम्मा गोड़ गिरत है। जात है अम्मा नइहरे। अजुवै से? हाँ, अजुवै से सोचत रहन, दो चार दिन से चली जाई, सखी सहेला रही अम्मा मिले। हमहू गोड़े गिरत है अम्मा। अरे, इन्हने तो जैसे ही हुई, वो भीखमंगा। हाँ? जैसे कुकुर, वह बिकल बहु लाई बा बेग, वही जैसे भीख मांगे चल दी। अम्मा बाबू घर आ खिले, डाका कूदा जात हैं। गलती पर डाका कूदा जात है। तोहर कौन समय बा, बिहारे बाद 8-9 दिन बा। हाँ? 8-9 दिन बाद अम्मा सखी सहेला रही। सखी सहेला रही है, तोरे क्यों नहीं आई का? हाँ? हाँ, तो अम्मा तो है ना, बाबू तू हो। बाबू का बनी का? एक साइड के देखा, मुँह पहले गंजी से कुकुर, और ऊपर से करिया। चुप रह बाबू, झूठे चिल्लात रहत है। आंधा होई के ना जाता तू, ना जाता तू, ना जाते। हम जाब अम्मा। यही से आप पहले जात में ना, एक मारा उदौली जाती है। नहीं तो ना जाते हैं। हाँ, हमार भाई रास्ता देखत तो देखा था तो जहिया होए वहिया जाए। वहिया मने जाती कि वहाँ 10 रोज के आगे से जाए। बाबू हो, 1000 रुपया दे दे। 1000 ना तो 1 रुपया हम ना देबै। हे तो ना। देखा बाबू, कंजूसाई ना करे, 1000 रुपया दे, हम ससुराल जाते, राखी बंधवावे। तोहार अगर दिमाग सही हो ना तो घरे सीधे से बैठ जा। जाने, बड़ा जइयो बा 1000 लइके, 500 ये खत्म कर दी, फिर राखी दिया 500, ऐसे करते करते पूरा पैसा खत्म कर दी। अरे तो ससुराल जाते लाज शर्म आवत है तोहरे। अरे तोहरे नाही लाज शर्म बा, के बा 5-6 दिन बाद तो तू काहे के भेला जात है? अरे जाके टहर घूम ले, मुर्गी मुर्गा खाओ, ससुराल बढ़िया सेवा होए। मुर्गा या नाही मिलता का? हाँ? इही लियाई के मारी खाए ले बनाई के करा। कुछ नहीं बाबू, देखा था खूब, अम्मा के मार ये गुटखा, सुपारी, पान सब खवाए पर हम अम्मा के कामे खातिर पैसा मांगत है, नहीं निकलत बा। बताओ सर के, हमरे खोखिया सा बूढ़ा। हाँ, बाबू को ज्यादा ही खोखी पा दिया हो। इनका जब जरूरत आ जात तो खोखी या पदाप दोनों रहत है। जब तो हमार कहाँ मांग, नहीं, अब्बा के अब्बा बहुत परेशान हो गया, नहीं गिर पर। आ तू के चल पर क्या बे, परेशान हो जाए तो हो जा, लेकिन 1000 रुपया लेके आ रही थी। बूढ़ा, बताओ पहले। 500 की मिठाई आए। अरे सारे, ये पैसा हम छापत है ना, तो का मस्ती सूझत है? पैसा एक एक रुपया जो आए तो किसानी में तक जाके इकट्ठा होता, जाने? अच्छा जाई, राखी बंधवाए आई मेहरारू। तहार कुल काम होई गवा बाटे ना, अब तू हमारे नैहर जाए में अड़ंगा लगउबा, बाबू। का काम होई गवा? अरे, कहाँ लाइन लग गवा? अब कल में आ। तो लगाऊ है, हाँ? ले बड़े से कुल लगावा बा। हाँ, तो खाना हमारी बनवन है ना, तब ले गया है ना, पचे ठुसाया है। हाँ, घरे तो खाना न बनाऊ, तो कहीं ना नोट छापो बुआ। हम जाई दे, पैसा दे दे 1000 बाबू। हम ना कहब, हमारा बिटिया आई, जहिया आई, बंधाई लियो, तुहू चली जाओ बांध के, चली आओ। अरे, सोचे कि चली हम अच्छा, के लिए आ जाई, नहीं ने जानत है, पैसा दे परे, यही हो नाम से। चला हम बच्चे चुप। हाँ। कुछ कहा? नहीं, नहीं, कहते जाते घरे। घरे, हाँ, हाँ, देखा जाए जब पतो है, बात माना कर। बूढ़ा, इन्हें घरे नहीं जाता ना? जाइए, जाइए, अब घरे आवे ना पावे ना। हाँ, अब आई ना। अब उन्हें घरे आवे ना पावे। जब यही सा, उन्हें तो बेट मारा जाए। हाँ। जाए अपने ससुराल रहा, वहीं रहा, हाँ। वहीं रहा। निकले चल, हमारा ही बता, भैया भौजी, भैया भौजी करे, आगे चली जाइए। तब वो बूढ़ा। इन्हें ना पैसा के डर के मारा भगा थी, जाए दे इन्हें। अगर अच्छा लगा हो तो लाइक कर देवा के, जी नया रहा कर सब्सक्राइब कर देवा के, और ज्यादा से ज्यादा शेयर करे, पूरा वीडियो देखत जावा भाई है ना, और सपोर्ट करत जावा कर। जय हिंद, जय भारत।